खाना दइ दियो, हम जा रहेन स्कूल में पढ़ावे। ले लें, जाओ जल्दी, नहीं तैयार होइ जइहीं। मम्मी, खाना दइ दियो, भूख लागी। मम्मी, हमहू खाना दइ दियो। हाँ, हाँ, सबका दे रहेन खाना। मम्मी, मम्मी, हमहू खाना चाही। लियो, खाना खा लियो। मम्मी, हम पंचे जा रहेन पढ़े। ठीक, ठीक, जा, अच्छा। हमार सब लड़का पढ़े चले गए, हमहू खाना खा लेई। खाना तो बहुत अच्छा बना रहा, जाई बर्तन धो लई जाए। हाय, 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 ये ठंडी, बर्तन धोने का मन ना करे। मैं कैसे भी करूँ मगर बर्तन धोना पड़े। हाय, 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 ये ठंडी, मुझे याद आए है गर्मी। बर्तन धो लीन, अब जाई रख देई जाए घर पर। हमार अकेला जीव उबि रहा है, कबो तो इनकी बतलाई वही के साथे। का करत है दीदी? लियो याद करन नहीं कि हाजिर। काहे दीदी, कुछ कहे का? कुछ नहीं कहन बच्ची, कहित रहन कि कोऊ आ जात तो बतलाई तो तुम आ गई हो। दीदी, सब तुम्हें लड़के कहाँ गए? सब पढ़े गए बच्ची। कब तक का अइहें? अइहें 3 बजे तक का। 2 तो बजे वाला है। हाँ, तो 3 बजे ही है, 1 घंटा बाद ही। बच्ची सब, तुम्हें घर में का हाल चाल है? सब ठीक है दीदी, तुम बताओ। हमें हियाँ सब ठीक है। अब जा रहेन अपने घरे। अरे बैठो बच्ची। नहीं, नहीं, जा रहेन, अम्मा अबहीं नहीं है, तो हमका मरबो करिहीं। जाओ, अच्छा, अम्मा के डरातू है तो। मम्मी, हम पंचे आ गएन पढ़ के। कहाँ गे रोहन? मम्मी, रोहन लड़ाई करत रहे, हम कहेन आओ पैदल, हम पंचे चली आन। रोवत न होई का? हम पंचे का करें मम्मी, उन्हें चिल्लात रहे। भाग चल जल्दी दद्दू। मम्मी, हमका दीदी दद्दू मारिन है। काहे खातिन? हम कहत रहन कि लइया लइ दियो, लइया लइ दियो, पंचे नहीं लिहिन, अपना पंचे खा लिहिन, और हमका मारिन। हियाँ आओ अमित, नीता, तू पंचे बहुत हइका हो ना, भाग गए, आओ तुमका बताई। चुप रहो, अच्छा बाबू, ना रो, ना रो। लियो चिज्जू खाइयो, ये देखो तुम्हें खातिर हम चिज्जू रखे रहन। मम्मी, आप बहुत अच्छी हो। मम्मी, हम जा रहेन ख्याले। जाओ, अच्छा जल्दी आ जाओ। हमार लड़के कतना हंसा करत, हमेशा रोआबो करत। इन्हें देख देख जीव नहीं उबत हमार। शाम 8 बजे। लियो, खा लियो सब जने खाना। पापा, हम 12 पास कर भएन, अब बीए में हमार नाम लिखवा दियो। का कहो, नाम लिखवा देई? पैसा देख्यो है? पैसा वैसा नहीं ना, सपना उपना ना देखो। पापा, सपना पूरा करा जात, खाली देखे नहीं जात है। तो हम का करी? चुपचाप खाना खा लियो, पहुड़ो चले। नम, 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 नम। चलो बच्चों, पहुड़ो चले, रात हुई रही। चलो पापा। रोहन, तुम ना पहुड़ियो का? पापा, हम मम्मी के साथे अइबे। चलो रोहन, पहुड़ी चले हम पंचे। हाँ, चलो मम्मी। का करी, हम मजबूर हैं, अपने बेटवा के नहीं पढ़ा पा रहे हैं। यही बॉक्स में हमार गहना है, इन्हें के बेच देब त हमार लड़का पढ़े के पा जइहें। यह एक तरीका है, कोनो रास्ता नहीं ना। काल सुबेरे होते के बेच अइबे। हम जा रहेन स्कूले, घर पर सब लड़किन का देखे रहो। हाँ, हाँ, ठीक है, हम देखे रहबे। मम्मी, मम्मी, अब हम कहीं भी तो पढ़बे, हमका पढ़े में बहुत अच्छा लागत है। टेंशन ना करो बेटा, हम जुगाड़ निकाल लीना है। ई लियो पैसा, जाओ स्कूल में नाम लिखवा लीजिए अपन कॉलेज में। ऐसा काहे करे मम्मी, तू हमें खातिर अपन गहना काहे बेच दियो? कौनो बात नहीं बेटा, पढ़ लियो, ई बीत के गहना तमाम आ जइहें फिर तो। लियो जाओ जल्दी करवा लीजिए कॉलेज में एडमिशन। अच्छा मम्मी, जा रहे हैं। मम्मी, हमरो पढ़े के मन करत है। तो का होई गबे, आवे दियो भैया के, जौन पैसे बची है तुमहू एडमिशन करवा ले, वैसे पढ़ लियो तुमहू। ठीक है मम्मी। मम्मी, हमका पढ़े दे आहो कि ना पढ़े दे आहो? हाँ रोहन, पढ़ लियो, अबे तो तुम छोटे भर के हो, अबे जब तक दीदी होरी कमइहैं तुम पढ़ा करो। नीता, तुम का बनिहो? मम्मी, हम टीचर बनबे, सरकारी स्कूल में पढ़ावे वाली। रोहन, तुम का बनिहो? मम्मी, हम बिजनेस करबे। अच्छा, अच्छा, अबे इतने छोट भर के हो, अबे ना सोच लियो का करबे। और का मम्मी? ठीक, अच्छा, तू पंचे पढ़ लियो, हम हियाँ बैठी हन। ठीक है मम्मी, हम जा रहे हैं किताब लावे। दीदी, हमरी किताब लेते आयो। हम काहे लेके आई तुम्हारी किताब, ले आ जाए ना। दीदी प्लीज, मेरी प्यारी दीदी, ले आओ ना। ले जाए को ले जाओ, नहीं लेके नहीं, हुआँ बैठो जाओ। मम्मी देख लियो, दीदी नहीं लौटी, कहती ना लेके अइबे। चुप्पे रहा बे, दीदी का आवत दियो, लेके आई, खाली झूठ बोलत है। अच्छा मम्मी, मम्मी आप दुनिया की सबसे प्यारी मम्मी हो। अच्छा मेरे प्यारा बेटा, लियो अपन किताब। दीदी, इतनी मोटी किताब लेके कैसे ही हम पढ़बे? कैसे पढ़ियो, का पढ़ियो? तबहिन तो ऐसन बिजनेस कर लिया हो। A for apple, B for ball. ई देखो बे, A for apple पढ़ रहे हैं, बिजनेस करी हैं। और का, देख लिहो बे। अच्छा पढ़ ले तो बच्चा, ज्यादा तीन पाँच ना करो, समझो ना? ठीक है मम्मी। 4 साल बाद। देखत देखत 4 साल बीत गए, पता नहीं चली। अगर आज के लड़का पढ़े ना होती तो तुम्हारा तबीयत खराब रही, कैसा खर्चा चलते, जौन कहत रहे सपना नहीं देखा जात। का करी, गलती होइ गई, हमका समझे नहीं रहे, हमका का पता रही। हम कहन जब तक हन हम खुदे करा करबे कमाई। अगर हमार लड़िका ना होती और कोई साथ ना जात, हम यहाँ तक हमार लड़िका ना आ पउती। अब हमार लड़िका काम कर रहे हैं, सम्मान मिल रहा, इज्जत मिल रहा, यह बहुत आए। अबे तक का लड़िका नहीं आए अबे। होते होंगे। ये देखो लड़िका आ गई। तो का हाल चाल है बच्चे तुम्हारे पंचन के? बढ़िया है मम्मी। मम्मी, हम पंचे बहुत तेज से थक गए, खाना बना के दे दियो, खा ले, सीधे पहुड़ जाई जाए। अच्छा अच्छा, बैठो तुम पंचे, अबहिन देइत है। हाथ पाँव धोए वोए के नहीं, ऐसे खा लिया हो? हाँ मम्मी, हम पंचे सबको हाथ पाँव धोए वोए के आन है। आज हम अपने लड़कन का देख के बहुत खुश हन, हमें तो खुशी के आंसुए नहीं रुक रहे। कोनो बात नहीं मम्मी, जौन होत अच्छे खातिन होत है। मम्मी, पापा कहाँ गए? पता नहीं, रुको देख के आन कहाँ है। तो दोस्तों, हमें इस कहानी से यह सीख मिलती है कि परिवार वही होता है जो मुश्किलों में भी एक दूसरे का साथ न छोड़े। परिवार साथ हो तो सबसे बड़ी मुश्किल भी छोटी लगने लगती है। पैसा ज़रूरी है, लेकिन रिश्ते उससे कहीं ज़्यादा ज़रूरी होते हैं। तो दोस्तों, आपको यह स्टोरी कैसी लगी है? I think आप सभी को अच्छी लगी है, तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट ज़रूर करिएगा। फिर मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। जय हिंद दोस्तों। जय हिंद दोस्तों। बाय बाय। Bye bye.